रेडी, रोल, कैमरा, एक्शन। तू काहे चोरी करे हा? हम चोरी ना करे है। नहीं, तू चोरी करे हा। हाँ, हाँ, हम चोरी करे है। जा। क्या करे को करा ना, जा, चली जा। चोरी काम तो हजारों मिल जाइए। अरे, कट हो गया यार। समझो ना? का भा? कोमल। हाँ, बोलो सर। आज की जौन फिल्म शूट होए, हाँ। एकइ नाम है गरम लोहा मजबूत हथौड़ा। ओके। तोहका एहमा इतना बढ़िया से बढ़िया एक्टिंग करे के है कि हमार ई फिल्म एकदम सुपरहिट होए। ओके। कहती डायरेक्टर साहब। हाँ। अबे ता यार हीरो अउबे ना, अब हम कई जगह और जाए के रहा है। अरे यार, यहीं से नहीं छुट्टी पाए यार, कहाँ और जाबे? Silent, talent, side, side. कहती डायरेक्टर साहब। हाँ। ई है हीरोइन एक नंबर लाए, यह ता हीरो झंड है। तनी जुबान संभाल के बात किहा कैमरामैन, बता देत है, समझे कि नहीं? नहीं तो का करबे तू, हैं? अब भाई बताओ का करब वहीं फिर? अरे शांत रह जा यार। अरे रुक जा यार, नून चाट ना आया है, पानी लेके पहुँच गया, रुक जा, खोपड़ी गरम आ जा वहीं की। हीरो के सीन ले हैं, कपड़ा 8-10 सेट बनवाओ, नाही पहन के आए हैं कपड़ा ही। अरे यार शांत रह बे, एको सीन कटत ना यार, तुसे किचकिचाए लागत है। ई बताओ कहाँ रहे तनी देर? अरे निकासा राम ही घर है यार। अरे तो का हुआ, बाजा बजाओ ठेका ले रहा का? बाजा बजाओ ठेका ना रहे, मोतीलाल जलेबी छानत रहे, सिर्फ जलेबी हमार कच्ची जो रहे, ओकर रस्सी में डाले हुए है बस। हीरोइन आ गया है। Wow, very nice. Hello. Hello. Who are you? अरे हथवा तो छोड़बे, पकड़े रहबे। चला फटाक से सीन काटा, उठा। यहाँ खड़ा हुआ। सीन एहमा ऐसे बा। कैसे? अरे बतावत ही यार, तोहार दुइ जने के नई नई मुलाकात भया है। नई नई एकदम। हाँ यार, तोहका इनसे I love you बोले के है। हमका इनसे बोले के है ना? और का डायरेक्टर बोलबे का यार तू? चला कैमरामैन, कैमरा लगावा। डायरेक्टर? हाँ। ये फिल्म आपका जान ला, पूरा जान ला, सुपर हिट जाए जान ला, अबकी तो जान ला, तू थार ले लेबे दू तीन ठी। अरे यार, थार नहीं तो कहबे परात ले लेबे। दिमाग खराब करा, एक ही क्लिप सही नहीं कह पौतिया। चला देखा अबकी। चला, ready, roll, camera, action. I love you. का कहे तू? जब सुनान ना का मारत काहे बाटू तू, हैं? का कहे तू? अरे तो भाई हम अरे छोड़ दे यार, कट करा यार। अरे डायरेक्टर साहब। हाँ। ये I love you बोले वाली सीनिया मैंने दे देता हूँ। अरे यार तू भाई कैमरामैनी करा यार, काहे मारपीट करे लाग्या? अरे यार सीन सही होइ के रहा, ओकरे बाद जब बतावा I love you बोले, इनका जब सुनी ना तो मारी काहे करे हमका बतावा? अरे तो फिर से बोल दे कि रहा ना I love you. एमा सीन ऐसे है यार, I love you बोले के आँखी में आँख डाल के देखे के है, प्यार होइ जात है। चला। चला फिर से लगाओ यार, मूड खराब कर देता है, इस और थार ले चलता ही हम। Ready, roll, camera, action. I love you. और बेबी, क्या हाल है? ठीक है। ठीक है? हाँ। नंबर मिलेगा? क्या कहा तुमने? नंबर लेबा तू? अरे, ए महारानी। तो नंबर मांगत हाँ। अरे तो सीन में है ई सब। तो पहले काहे ना बताया हाँ? को मतलब ये बताओ रहा प्यार हो तो यहाँ ये डायरेक्ट नंबर मांगे उतारू है। सीन रहा डायरेक्टर सही ना, एकदम सही बोले रहे ना। यार बोले तो सही रहा, लेकिन अब यार हीरोइन नहीं यार साथ देती है। हियाँ हमका तो करे क्या है? ऊ, मतलब ई चीज करे क्या है सीनिया? अच्छा नंबर दे का है? नहीं, नंबर ना दे के है। बाद में हमका वो डेट ना। फालतू के दिमाग ना खराब करा, सीन करा जितना कही उतना। तो डायरेक्टर खुदे बन जाते हैं। ओए कैमरामैन, उधर लगाओ। Ready, roll, camera, action. I love you. अरे अब तो बोल दे महारानी, अब तो हमार रजाई धोखा देत है। काहे के? अरे जब अपने रजाई से बताई कि हमका लड़की पसंद आई है ना। हाँ। अरे यार रात जान लगा थी, पूरी रजाई के रुई सब एक कोने होई है। अच्छा। रात जड़ाने है। कट। बहुत अच्छा, बहुत अच्छा यार, ई सीन एक नंबर का करया तुसे। एकदम फाड़ू सीन है ना एकदम? एकदम फाड़ू सीन है यार। चला लोकेशन चेक करा। कौन लोकेशन? अरे अब अगला। हाँ तो अगला आगे चलबे कि उसे आराम करा, हमसे लोकेशन देख के आवत ही। डायरेक्टर? हाँ। तनी मेकअप घर है ना ई? हाँ, हाँ, ई मेकअप घर ना बा यार। हाँ। ई जैसे मान ल्या केउ कलूटा है, जैसे तुहिन। हाँ। तो एहमा फ्लैश जला दीन जात ना, तो साफ देखाबे। अच्छा। कैमरामैन चला यार। अरे पंखो जिन चालू करो, ऐसे ठंडी लागत यार। एक काम करते हैं, पंखा उल्टा चालू करके गर्मी बाहर निकाला। हाँ, बस, बस, बस। का हो कैमरामैन? हाँ डायरेक्टर। जैसे मान ला, ये गड़ही से कैमरा लगवावा जाए। हाँ। और वो आसमान आए। हाँ। तो सीन एक नंबर का है कि नहीं? एक नंबर I director साहब, मान चला 1 मिनट में तू 1 लाख व्यूज चाप देबे आराम से। अरे यार, अबे फिल्म ना तैयार भई, नजर पहिले लगाए दे। चला लिया के आई। कहाँ गए हो दोनों जने? डायरेक्टर साहब, जैसे आप सब ओमुन गए ना, वैसे एमुन निकल लेने तो। डायरेक्टर साहब, हेरा कहाँ गए ना, फिल्म बाद में हिट होए, तू पहले हिट हो जाबे जेल जाए के। अरे तो का करत रहा यार तू से? चला ढूंढा। अखिलेश, का हो? ई का करे बने लेके आया है? मान ला तुझने गर्मी लग गई हो तो। अरे यार, ना हो एकदम लंठा यहाँ यार। एका ढाई के आवे के रहन है। यार डायरेक्टर साहब जल्दी करें, हमका एक जगह और जाए के रहा अबे। अरे यार, अब हमार फिल्म के कौ कड़ी ना तैयार बा, तो ओका देर होत जाए, और जाए के है कटो। अरे तो ऐसे फिल्म शूट होए यार, हीरो हीरोइन पता नहीं ना फिल्म शूट होए। यही बिना हम यार हीरोइन ना बोलाई, जानता है? हाँ। हम ऑर्केस्ट्रा खोले रहे पहले। तो? गए प्रोग्राम करे। हाँ। ओहमा तो यार दो ठे लड़किन गायब होइ गई। को डायरेक्टर साहब? हाँ। तब तो यार उस दिन तू जूते चप्पल से मार खाए होबे। अरे अब ओका ना पूछा यार, हमार का हाल भए है। का दी डायरेक्टर साहब? का? वैसे ही कैमरामैन अपने लाइफ में कभो ना भूलब। काहे? बोला है कैमरा चलाओ कि हम ता हीरो हीरोइन हेरी। अरे यार हेरा भाई ना, तू फंसबे। डायरेक्टर साहब। हाँ। भाई हमार हिसाब करे, हम जाती अपने घरे। अरे रुका रहते यार, डंडा करे है, हीरोइन लइके भाग गा है, ओका नहीं हेरे क्या? अरे तो कहाँ हम हेर ली? अरे तो कैमरा में नहीं देख सके है? तब तो हुआँ लियाइ के हमका लोकेशन दिखावे तू। हाँ चल के ढूंढा, यही कहती अबे ना ढूंढा गा है। चला। जहाँ हमरे नाना क घर है, हुआँ तोरे दीदी क घर है, कबो देखावत ना बे हुआँ। जाई तो इतना दीदी खिया। अच्छा, हमहू ना जाई तो, लेकिन अब आवा करा, जानती है? ठीक है, अब की आए ना तो बताया हमका। लेकिन अब की नंबरो देबू तबे बतउबे। ठीक है, शूट हो जाए ना, ओकरे बाद देबे। हाँ, ठीक है। तोरे जुआ ना देखाती है। रुसियत, हाँ। हाँ। डायरेक्टर साहब, आवा, मिला, हाँ। अरे पकड़े रो सारे, का आवत है? भागत ना, ना आवा। अरे ये ते का चलावत है? हट। का हो? हाँ। हियाँ का करे आया है तू? इनका एक्टिंग समझावत है, डायलॉग। अरे तो यार, हुआँ ना समझा सकत रहा का? अरे यार, हुआँ सब रहे, हमके माला लीक होइ जाई तो। का लीक होइ जाई? डायलॉगवा। को पहले ही बतावा। हाँ। डायरेक्टर ये है कि तू है? अरे तो हम कुछ होश वाला सीन समझावत रहे ना। केस वाला? मतलब का करे का है, कैसे ना आगे? डायरेक्टर साहब, हाँ। पहले नंबर देखे नीयत ना सही है। नीयत एके तो ना सही है, ई तो सही है। एक काम कर, तू जा भाई घरे, सीन ही से इंडा है। नाही, पूछ ले यार, एकदम पूरा सब डायलॉग समझा देंगे हम। का पूछ पछोल ली यार, इतना देरी से हमसे हेरत ही, दिमाग खराब होइ गया है, तू ले हियाँ पर आ। अरे तो हम कहे तू कहा लोकेशन देखे, तब तक इनका हम डायलॉग समझाइ दी। तू आपन डायलॉग एको बोल पावत है ढंग के? इनका समझावे आया है? एक डायलॉग होइ गया है ना। एक ही होइ गया है जी, मतलब थोड़ी है तू हीरोइन घुमावे लगबे है। ए कैमरामैन, जा भाई बंद करा यार। नहीं चला यार। हिसाब करा जाए फिर। कौन हिसाब यार, मारे हैं दू जने हमका झंड कइ दे यहाँ, कदा हिसाब करी। हाँ चला सीन काटा फिर। चला। चला अबे आए यार, सुपर हिट जाए फिल्म आवा। तू हियाँ खड़ा हुआ, तू हियाँ खड़ी हुआ, कैमरामैन हुआँ लगावा। सीन ऐसे है कि जैसे तू एक लड़की से प्यार करत है। जले नमक छिड़कत है। एको मिलवइया ना, ना पहले से हमका, ओकरे बाद कहत है कि प्यार करता है पहले से तू। अरे यार भाई, सीन में है। अच्छा। हाँ, तू एक लड़की से प्यार पहिले से करत हा। हाँ। और एनहू तोसी प्यार करे चाहत यहाँ। हाँ। तो एक काव कहिए तोसी। हाँ। कि तू हमसे प्यार कइ ल्या। हाँ, तू हमसे प्यार कइ ल्या। हाँ। उनका भूल जा। उनका भूल जा। अच्छा। ओकरे बाद तू काव कहबे इनसी। हाँ। कि एक मियान में दुई तलवार ना रह सकत। हाँ, समझिए, समझिए। डायलॉग समझ में आना? हाँ। ओके सर। चला, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। तू उनके छोड़ दे, हमसे प्यार कइ ल्या। एक सलवार में दुइ मियान ना रह सकत। कट it, cut it. का बा यारी? ए, का जौन कहे, वो कहे है? अरे यार, एक मियान में दुई तलवार ना रह सकत भाई। और का कहे हम भाई? यार कैमरामैन, तू ही समझावा यार। हम समझाउब ना डायरेक्टर बहन का, फोड़ जो बताई देत ही। अब उठाओ तू तो हमारा गिराक मनई बन जाबे का, समझाई ले। का समझाई ली यार, हम खुदइ नहीं समझ पावत है कि हम डायरेक्टर ही कि आइसर ट्रैक्टर ही, जहाँ देखा वहीं फटफटाए लागत। नहीं, हम कब भाई देखा थे, जब से इनका लाया था, से गचर, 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 गचर करे है। बहुत नेता बनता है ज्यादा ये। नेता ना, ऐसा हीरो हुआ प्रतापगढ़ चौक घंटा घर पे मिला थे। चला, तू जैसे झोला छाप ले कैमरामैन, ऐसे बहुत इधर उधर घूमत रहत हैं। चला। अरे शांत रहा यार, फिर से करा यार, होइए यार। चला, कौनो बात नहीं, चला। डायलॉग याद है ना? हे मुर्रे के आवा कैमरवा अपन, बड़का बना है, लोकेशन देखा पियर फूल। बताया। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। तू उनका छोड़ दे, हमसे प्यार करे लागा। चला ठीक है, छोड़ देबे। अब सही है? यार का सही है भाई? हाँ। डायलॉगवा के बोले, तोरे दादा? अच्छा हाँ यार, चला एक बार और। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। तू उनसे छोड़ ला, हमसे प्यार करे लागा। एक मियान में दुइ तलवार ना रह सकत। बहुत सही, कट it, well done. एक नंबर का सीन करया यार तू। अरे तो का लंजू पंजू समझता है का यार? ई बताओ, काहे पहली दाएं गड़बड़वा देत? अरे यार, मारे हैं, हमारे यहाँ दिमाग को हमारे नाश कर डाए, एकदम गोलियां डाए हैं पूरा दिमाग को हमारे। तू खुदे खराब कर दीन हमारे दिमाग। ये यार भाई मेरे यार, काहे लड़त है यार? जैसे अंगुल चिमटक मारत है, हम नाश कर दे, नहीं मारे हैं दिमाग को हमारे कर दे हैं एकदम। चला, आप काम करे, आगे सीन देखा, चला। चला। डायलॉग ऐसे है। हाँ। कि मान ला तोहरे हीरोइन का एक लफंगा छेड़ दे है। अरे क्या तू नाम बतावा, मारा साल भूसा हो गया, तू बताउबे? अरे यार डायलॉग में है यार, हमारे कहा कि मतलब जैसे मान ला कैमरामैन तोहरे हीरोइन के छेड़ दे है। करे? सारे नहीं के मार दे, फाट गया बे। ए, हम रहो यार। का हुआ? डायलॉग में है, तू काहे भागता है? अरे मारे आवता हियाँ खड़ा रहा, हम का? ए भाई यार, ठीक से खड़ा हुआ यार। एक लफंगा। हाँ। तोहरे हीरोइन के छेड़ दे है। अच्छा। तोहका ओका धमकी दे क्या फोने में, तू अपने स्टाइल से धमकी दे। ये मतलब? चला, ready, roll, camera, action. Hello, कहाँ से बोलता है बे? अरे जहाँ से बोलता, अगर आ गया ना, इतना मार मारम ना साले, तू मनई बन जाबे। साले, तू इतनी बड़ी हिम्मत, साले, तू हमारे हीरोइन, हमारे गर्लफ्रेंड छेड़े, साले, तू। अगर हम आ गए चार पाँच जने ना, तो मनई कह दे, बोला ना। काट। यार भाई, चार पाँच जने का करे जाबे? अरे यार, अगला तगड़ा रहा, हमका हुआं हुल दी, रेल दी, तो हम वही ये बतावा था, तीन चार जने कूट काट चला घरे। अरे यार, तोहका सही सही ना जाए क्या है? तो? डायलॉग बोले क्या है बस? चला। चला फिर से करा यार कैमरामैन। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। का बे? तोहार इतनी बड़ी हिम्मत, तू हमारे हीरोइन छेड़े है? अगर हम अकेला आइए ने, घरे में घुस घुस के मारब, जान ले तोका। हाँ, आज बात छेड़ा जिन, उनको इर्द गिर्द नजर जिन आया तू। ठीक है। काट, बहुत सही। चला, आज तोका इनाम देब हम, पक्का है। नहीं, नंबर दबा दे। यार, तू फालतू वाला काम ना करा, का करबे नंबर यार? चला। सीन ऐसे है। कैसे? कि तू इनसे बेपनाह मोहब्बत करत है। हाँ। एनहू तोसी बेपनाह मोहब्बत करत यहाँ। हाँ, तो बीच में तू आवा चाहता है का? अरे, आवा ना चाहत है यार। हाँ। मतलब, तू दो जने एक दूसरे के बिना रह ना सकते। अच्छा। लेकिन बीचे में तोहका पुलिस उठा लइगे। ए डायरेक्टर भाई, अब दो जने हम प्यार करते, पुलिस का उठा लइए, कंप्लेन दे रहे कहते? नहीं। तो? अरे यार भाई, सीन या माना क्या है? अच्छा, माना क्या है? हाँ, तोहका पुलिस उठा लइगे, तो हुआं से छूटा ना, चला गया प्रतापगढ़ जेल। जेलो चला गए हम? जेलो चला गया। आगे? जब इनका पता चला, हाँ, ये भागत भागत गई तोसी मिले। का पगली, कौनो जरूरी है भागे का? ऑटो रिक्शा कर लेते, आ जाते। अब जात रहे हैं। अरे यार भाई। हाँ। हुआँ पहुँच गई, कैसे भी पहुँची बस। हाँ। हाँ। ए तोसी यह पूछिहैं कि ई बताओ तू चोरी काहे करे हा? अच्छा। हाँ, हाँ। तू कहब्या इनसी कि हम चोरी नाय करे। ओहो हो। तब वो ये शंका करत रहिहैं तोहरे ऊपर। अच्छा, शंका के बीज मन में है। हाँ, लेकिन फिर तोहका अंत में काव कहे के है? हाँ। हाँ, हाँ, हम चोरी करे है। ठीक, समझ में आई कि नहीं? समझे तो ही। हाँ, चला, रेडी हो जा। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। तू काहे चोरी करे हा? हम चोरी ना करे है। नहीं, तू चोरी करे हा। हाँ, हाँ, हम चोरी करे है। जा। प्यार करे को करा ना, जा, चली जा। तोरी काम का हजारों मिल जइहैं। अरे, कट हो गया यार। समझो ना? का भा? कैमरामैन उलट गए यार। सड़ा भात खाए के आए यहाँ का है? सड़ा भात ना खाई, सड़ा भात तू खाए के आए होबे। देखत है पसर पड़ता है। अरे शांत रहा यार, सीन देखावा। डायरेक्टर साहब। का भा? हमका लागत प्ले वाली बटन ही ना दबा रहेगा। बस, बस, ये झंड कइ दिया यार डायरेक्टर के एकदम। दिन में तीनों जने खात रहबे, एका लावा, ओका लावा, पानी लावा, अंत में बस बटने ना दबाए। ए यार, पता ना, हम सोचे रहे यार, ये फिल्म यार सुपरहिट चला जाए, थाले हमका लागत है कि बिक्कू नहीं ले पाइए इस तरह में। तू पनौती पहिला नंबर रहा, थार परात के बात पहले न कहि दे रहा यार। अरे हिटो तो जात फिल्म यहाँ अपन तो है। का हिट जाती है, वो तो देखा था कितना हिट जाती है। हिट से ज्यादा कैमरामैन हिट होइ जाता। अरे यार, पगली गड़ही है, का करी गिर परे सरक के। हाँ, इतना तगड़ा खांसी ना है ना, पसर पड़ता है वहीं जाए के। अरे यार, तू इतना तेज का करे चिल्लाबे भैया फिर? ए यार, डायरेक्टर अपने कहे चिल्लाए काहे के है? हाँ, इतना तेज चिल्लाता, गाँव के जौन आटे जानवर भाग जाए दूसरे गाँव में। चला यार।